हियाँ आओ, तोका बताई। का हो? ई तार केका अटे? हमरा या। एका तू संध्या एका हियाँ से हटाइ ल्या। काहे हटा ली? देखत है, ई बिजली की वजह से हमारा सब गेहूँ बर जाता, तोरे समझ में ना आवता है। ई बिजली विभाग वाले कहे यहाँ सब दिखाओ ना। बिजली विभाग वाले कहे हैं तो आपन मेड़े को इसे यारी यारी लग गया। अब बस भलमनसी है इतना बा एमा। वहाँ ऊपर से खेतवा जर जाता है। जब करंटवा एमू तो ओमू दौड़े, हाँ। तो लपकिए ना लागे। अरे, एमे आग फेंकत क्या है? जौन तो धनवा बर जाता गेहुआ। जाए हुए तरवा पकड़ लेत भाई, समझ में आ गई, आग पकड़ लेता है का? बिजली के जानता है, तीन लाठा नीचे बिजली दौड़त है। हाँ। भलमनसी ये इतना बात ओका समझा देत ही। हाँ, हाँ। आज से लेके बिहान तक ई तार हट जाए चाहिए ना से। तार। देखत आ, ई सब हमार गेहूँ है। तार हटे ना। देखत आ, कुल एकदम फूक जावत है। कह ना तो ओका सब समझाए यही हम। मारे यार, गुजरी कुल तार फैला फैला, कुल एकदम नाश कर दिया था गेहूँ से हमारे। ठीक है, कहो एक तार तू नीचे ओस लग गया है भाई। का करी यार? तू सब केसत भा है यार, तोहरे सबके समझ में ना आवत है, तोका कह दाएं हम समझाए यही कि जौन अटे तार एकी न जाए। तोरे घरहूँ वाले से कहे यही। हाँ। इज्जत बस इहे इतनी महाए, रंजीत तोका बताइ देत ही। हाँ। कि तार हियाँ रही न चाही बस। करवाबे तू? अबे तू तारो लग यहाँ पे रोबाता हुआ है, बस ईमानदारी इतना है कि तू बस हियाँ से हटा लिया बस। तू गरमाबे? ना तू गरमाबे? तू गरमाबे? अब वहीं ही लिखार दे, वहीं का जान ले। हाँ, यहाँ अकेला ही, लेकिन ज्यादा वहीं चार जने, तू जो जान ले। तू हमारी जाब अच्छी दाई के। जितना बता देते ही। बताते ही हम। ई सुबेरे तक हियाँ तार ना दिखाए। ना हम बोलाउब लाइनमैन का। ना अटे तार। लाइनमैन बोलवा के हम केबिल कटवा लेब। जौन करे को कइ ले है। बटवा के धरवा लेब घरे। हाँ। बस ये। बहुत ऊपर तक का पहुँचा, ठीक है कि नहीं? जा बोलवा लिया लाइनमैन उनका, क्यों ना जानित है? ऊपर तक पहुँचा जात है, का हुआ? ऊपर जात है? ऊपर तक कि नहीं? ना मानब। मतलब तोहार कहा के मतलब बा कि तार हियाँ से हटे ना? ना हटे। हट गया ताऊ? ना हटे। हम कह दिन हट गया ताऊ? ना हटे, बताओ ती ना। तू जेका बोलावे को बोला लिया है अब। तू बोला लिया, जा। जब तू रंगबाजिन पे एकदम तुल गया, तू बोला लिया। रंगबाजी तुल गया तो हम चला, जा बोला लिया, जेका मार, मारे यार, तू देखा था यार, भैया, अरे सबको देखा यार, ये हमारा गेहूँ है यार, फूंक देता है। भैया, रे भौजी, और एक बोला लिया, जा। एक बात कह दीन। एक बात अबे, तू कह दीन। अबे गलती करे है, ओकरे बाद अबे फिर रंगबाजी ना करे, तू बिजली विभाग वाले कहीं का बिछाओ, ठीक है कि नहीं? अब आई मार गुलार दे, घरे वाले को पता ना पाएंगे। अरे, आई। ए, क्या कर रहे हो? ये इनाऊ के लिए आया है, मतलब दो दो जने आया है। दो दो जने आई। इनका समझा लिया। तू काहे समझ जा। समझा ली? इनका समझा लिया कि एक तार हटवा लिया। तू उन्हीं के भाई है ना, तीना तही। हाँ, तार झगड़ा जिन करे का कानून फैसला करी। हाँ। कानून लड़ा जाए? हाँ। चला ठीक है, कानून से फैसला करा लिया। हाँ। हाँ, ठीक है, जब पुरौबे रुपये ना, समझ में आ जाए। ठीक है, ठीक है, जा, बुला ले, जा। इतना ऊपर पहुँचा है ना, उनका सब तो ऐसे ऐसे खरीद लेवे, चला, जा। जितना गर्मी है ना, सब वही थाना में जा रही है। ठीक है, ठीक है, चला। जब उल्टा लटका के मरचा सोल गई है, समझ में आए। हाँ, ठीक है ना, जा, जा, जेका बोला, चला, ठीक है, फिर हम कानून से लड़ब। हाँ, लड़ ले, जा। जा, देख ले तो आके देख। हाँ, हाँ, जा। जा। मारे यहाँ एकदम से भैया, देखा था, एमा गेहुआ, इनका कई दाएं समझाए भैया, जो ना हियाँ तार हटाए ले, हटाए ले, लेकिन ये सबे अब वही पुतारू वहाँ, तब इनका सबे वह देखाऊ। अब थाना पुलिस करिहैं, देखित कितनी रुपया है, इनके रुपया हमने झाड़ दिन तो बताइए, जात ही मऊ घरे। कहता है सब तार ओरा फैलाए हैं, देखा, कौनो कानून होत है, नियम कानून होत है कि जहाँ पहिए तहाँ तारे फैला दइहैं। चला ठीक है।